एक शीशी ठरहिया ले। हाँ, ठीक है। हाँ, महाराज। झंडा ले 5 मीटर एक। हाँ, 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 हाँ। आधा किलो लवांग, 3 पाव कपूर। अरे, ई का होता? अरे, हे भइया, हे भइया, यहाँ आवा हो, ई का हो? हे देखा, हे, अरे, हमें लागत फिर उघार देहे बा का? अरे, का भो? का भो? अरे, अरे, अरे साहब। अरे, नहीं। अरे। छोड़। नहीं साहब। अरे। छोड़ का तो रे। छोड़ दे ना हमरे। नहीं साहब। अरे। ना हट जा। नहीं। हम छोड़ दे। छोड़ दे रे। का भो? छोड़। का भा? हट जा। अरे, एकरे ऊपर कुछ उपरत भा भैया। हाँ, ओझा लगे लिया चला, ओझा लगे। हट। ले चला जल्दी से। लाई चला। चिन्हत भैया। है वो यहाँ। अरे, चिन्हत नाहीं, ले चला, ओझा लगे, ओझा लगे ले चला भैया। हमें तो नहीं उठाई ले चला, खटियो उठाई ले भैया, खटियो उठाई ले भैया। ले चला वैसे उठाई के। रामा हो। बहुत अरे भाई, क्या कहा? ए, देखा हो, ए, थामे रहा यार, थामे रहा। लिया, लिया भैया, बैठा, काम से गड़बड़ाने नहीं। अरे, तो वही, अबे, 1 घंटा भवा। अरे बाप रे, देखा, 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 ए, पेटवा ओटवा देखा था इनका कैसे निकला। ए बाबा, के हा तू? के हा हो बाबा तू? ठहर जा, ठहर जा। हाँ। छोड़। अरे, लिया तो भाई, इसे लिया भाई। सस्ता यहाँ का? हाँ, कैसा बाबा नहीं रे? छोड़ हमें तो। ना छोड़। छोड़ का था ही? ना छोड़। छोड़ का था ही? छोड़ का था ही? अरे देख। सब खाने ना? अरे। तो नहन हमें दिखाए अरे भैया, पकड़ा हो। एक दाएं दिखाए रहे तो नहन की कहा जनी का भव रे? फिर लेके आई है। तो नहन के सुनाबन करत। बैठा। तो नहन कहाँ लिए का है रे? का लेबा? उठा, उठा। का लेबा? का लेबा? जाओ। जा महाराज। जौन हम लेब तो नहन कहाँ देत है? देब, हम देब। हम देब। देब। देबे तो नहन देब। करे। अरे महाराज, एकदम देब। पैसे में हम देब, गुरु, देब, हम अरे देब, देब। तो नहन के ना जुटाए। देब कहत ही ने। ये ओझा देखा। खाली एके धरे है। हाँ। हम पूरे परिवार वा कैसे सारे में बेधत रहा, रह रहे। ठीक, ठीक। कांटा की नाई चौंकत रहा, वैसे या घा जाबे। छोड़ दे कहत है तो नहन। अरे ठीक बा। छोड़ दे कहत है। महाराज। छोड़, सॉरी। महाराज, उठा कहत ही। छोड़ कहत है। उड़ जाया। क्या महाराज? तगड़ा, तगड़ा, तगड़ा। ना छोड़ा। फरार रुक जाइए आप। आराम से महाराज। हाँ, 1 मिनट। दास वीर चमुक वीर पटनायक डी सड़क मालिक। तो हमें छोड़ते काहे रे? आए के बहादुर सच्ची जबान बोलना है। ये रोगिया के ऊपर कौन सी विपद पड़ गई है, इसको बहादुर सच्ची बता बहादुर, तनी बेर से आज बहादुर, इतनी बेर आए के सही बता। सैयद वीर पहलवान साहब, बुद्धि वीर गोसाई वीर ब्रह्म बाबा महाराज, ठोइया भुइया धर्म तोहार महाराज, इस बच्चे के ऊपर क्या है रोग? छोड़ देते लैया लुइया, छोड़ी चतुरैया वा। छोड़ी दे जाना मावा के गठिया ना, छोड़ देते भाई रोतैया ना, रोगिया के ऊपर आए पारी बारी घरवा ना, छोड़ देते चानिया देवी पतालपुरी। छोड़ाया के बासा मृत लोकवा ना। जाए तनी बेर से आए के। अरे बाप रे बाप, ये तो बहुत बड़ा थान पहलवान सैयद बड़ा में इसके ऊपर है भाई। ये तो आप चल कर के अब गाठी करके अपने कब्जे में ले रहा हूँ। सुनो बेटा, ए पुत्री, दोनों सुन लीजिए कि अब भूत को अपने कब्जा में ले रहा हूँ। हाँ, ले ले महाराज, हाँ, ले लेते ही आज से आराम रहेगा। और इसको जो है कि, और ये मंगलवार। मंगलवार के दिन आना है। हाँ, कि अपने रिहा में ले ली। मंगलवार को जो सामान बताएंगे, गोला, भांग, धतूर। सुन। और बोलो महाराज, बोलो महाराज। सुन, इन्हन बहुत दिखाए हैं, लेकिन इन्हन के ना एको काम ना करते हैं। हाँ। जब हम एके परेशान करी थे, हाँ। तब इन्हन सारे लग दौड़त हैं। लग दौड़त हैं। और ना कतौ लिया जाते हैं इन्हन। यही बात गलती है महाराज, खाली यही गलती, हम सोखा होकर के बोल रहे हैं। इन्हन खाली है तोहरे सामने कहीं। ठीक, ठीक, ठीक। तो कहाँ ले जाए महाराज हम मेहरारू, बताओ। हाँ, सही बात, सोखा होकर बोल रहे हैं, इसकी गारंटी है, दोनों बच्चों को आपके समझाएंगे। इन्हन के समाज नाश कइ देब हम। ऐसन जिन करा। तोर गुंडई कुल बिसराइ देब। नहीं, नहीं। अबे तै नहीं जनती हम। नहीं, महाराज रच नहीं जनती। जाइए, और आप थोड़ा अपनी क्षमा को, तो बड़ा बच्चों को आशीर्वाद दे दीजिए। दिन भर बहुत तकलीफ देत है। पुजारी आदमी है, पुजारी आदमी होकर बोल रहे हैं। दिन भर बहुत तकलीफ देते हैं। हाँ, जवन यही बा, यही। नहीं, बच्चा है नहीं। अरे बच्चा है तो सुनत ना है सरवा, एक बात हमार। अरे भाई, सुना कर। सुनत ना है। अरे हम सुनी, सुनत ना है। बतइबे नहीं करते। एक अखन ना, ई जानत है कि हम बोलावत है, लेकिन हम नाहीं बोलाइत एके। ई कहा था अरे, हम नाहीं बोलाई। बोलावत है, जब हमरे देही पे आवत है, हाँ। तब वह बोलावत है, लेकिन कौनो ना सुनते, पानी तक ना देते। बोलावत है। पानी तक ना देते नहान। ध्यान कैले तो हो, पानी तक ना देते नहान। कौने के लड़किया है? इनकर लड़किया है तू? हाँ। अच्छा, इनका लड़किया है, इनकर मेहरारू है। हाँ। अच्छा, तो एक आवाज मिले, तुरंत ही आ जाना बेटा इनके पास। ठीक बाबा। महाराज से गोड़ धरा। ठीक बा। हम गोड़ धरा कि महाराज हमारी गलती को क्षमा करिए। महाराज गलती को माफ किए। इतनी बेर से बहादुर नगदार नगद दास वीर चम्मुक वीर पटनार एक डी शरण के मालिक बहादुर, सच्ची जबान सच्ची बात बोलना है शेर। हाँ, आ जाइए आप, ये सब हमारे अगरबत्ती की धुआं पे। आराम से। आराम से महाराज, आराम से महाराज। महाराज, आराम से। चतुरैयावा छोड़ी दे जनम हमई के गठिया ना, और छोड़ देते भाई रोतई आपन या सथनवा, छोड़ा काली लागा या सहाइया ना। रोगिया के ऊपर आए पारी बा विपतिया, रोगी आई मचावा जी घरवा। जब बहादुर तनी बेर से आके जब बहादुर सच्चा श्रद्धा पर जाओ। छोड़ रे। वाह महाराज, वाह महाराज, झटका जिन बच्चा हो तोहार वहाँ लग जाए ओकरे महाराज। हाँ, आ जाइए, इससे हमारे आज कुछ है नहीं। महाराज, आराम से। महाराज, हमारे आराम से। ये लवंग कपूर में आ जाइए, आप मौका दे दीजिए। मौका हम मंगलवार को सारी सामग्री मंगा करके लड़ुई हम एके मौका देब रे। हाँ। एके मौका देब। हाँ, हाँ, ठीक। लेकिन हम एक चीज मांगब, देबे? हाँ, बोला। एक शीशी ठरहिया लेब। हाँ, ठीक है। हाँ, महाराज। झंडा लेब 5 मीटर एक। हाँ, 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 हाँ। आधा किलो लवंग, 3 पाव कपूर। वाह, वाह, ठीक महाराज। ओकरे बाद हाँ, हाँ। खड़ाऊ 1 मीटर एक हमें दइ दे। ठीक, ठीक, ठीक। एकरे ऊपर हम कभऊ नहीं आउब रे, कभऊ ना। वाह, वाह, वाह। जात ही भाई। महाराज और सुन ले। जात ही, हाँ। हाँ, एक महाराज सुन ले तब जाए आप। हाँ, हाँ। हाँ, ठर्रहिया आप ले ही। हाँ। और ललकी भी ले ले साहब, दादा की आ जाइए अपने। इंग्लिशियो। हाँ, हाँ, भाई, भाई, दादा, इंग्लिश दादा, ले लियो मेरे। हाँ, हाँ, लेके आए। देबे? हाँ, बड़की बोतला लेके आए। हाँ, ले आए। हमार दादा ठीक है, खोले हैं। आ जाइए अब, वाह, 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 धन्य हो प्रभु जी। हाँ भैया, दीपक जौनपुरिया 62। हाँ, सब भैया लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल आइकन दबावे भैया, जिन भूलत जाया। जरूर। और भैया अच्छा होई तो खराब होई तो भैया कमेंट करना आप सब भैया भूलें मत। जय हिंद, जय भारत। और हाँ भैया, शेयर करब भी ना भूलब। हाँ।